इतना लड़कन के पढ़ाए, लेकिन कौनो किताबी ध्यान ना देहेन। अगर काश किताबी ध्यान दे होतेन, त आज पास होइ गए होतेन। कतौ गुटखा पुकार खा खाए थूकत होइहें रस्ते भर। का मैडम जी, नमस्ते। नमस्ते, आओ बैठा। का हो, लड़का नाल नान, कैसन तू दुपहरियो में अकेले चलियो? का करी, कहे चली थोड़ा बहुत तनी याद वाद कैले, बतावे बदे लड़कन के। का याद करत हू? ये पढ़त रहे। मतलब लड़कन के पढ़ावत हू, तू तो याद का करत हू? मतलब तोहरहू ना आवत का पढ़े? आवाला थोड़ा बहुत, कहे तनी देख ओख लेई कितबिया। तोहार बड़ा नाम सुनत यार, कुल लड़का पढ़ा जाना त कुल खूब मजा लेना ना। का करी, उतना के अगर किताबी ध्यान देतेन त आज पास भल रहतेन। का बा, कौन पढ़ाई तोहार गिर गन, का पढ़ाई? वो लड़कवा फेल हो गए, बस दो चार लड़के पास हैं। का पढ़ावत है? ऐसे काहे कहा थू भाई? अरे हम ना जानत ही, जितना कॉपी किताबी पे ना ध्यान देते, उतना गुटखा वाला वाह वाह मैडम जी करन है बैठ के। ऐसे काहे कहा थू बहिनी? बतावा, ऐसे भला कही जाला? अपना पढ़ावत रहू, छूट गयल त हमें देख के जरत हू का? हम तो ना निकरा है ना, आवल उमार पोत पात के तो तोहे देखा ना कुल की हमसे ज्यादा तोहे ही स्टैंडर्ड लगत हऊ। हाँ, कहो, कवन सेंट मारे कुल लड़कवा एकदम पिछिया लेना। हम सेंट ना, हमसे ज्यादा तोहे सेंट लगत हऊ। तब से कुल लड़का तोहरे ओरी भाग के जाना और कुल पढ़ाई में गिर गल है। तो एकदम जीरो जीरो नंबर लिया ना, देखत ही कौन पढ़ाई पढ़ावल? जब लड़का ध्यान न दइहन तो मन हमार कौन गलती है? का तोहरे ध्यान देवे लगेन तो का पढ़ाई ध्यान दे? कुछ बोलू का मैं? अरे बनी, तोहे काहे बोली, तू ऐसा है, तोहे का करे के बोली? अच्छा, हमके कुछ मैं बोलू। तब का, कठ लड़का पढ़ावे लो? अरे ना यार, बड़ा मोट गद्दा उद्दा बिछा के पढ़ावे लो। ई तबा त कुल अइबा करा ना तोहरे यहाँ। गुदगर देख के पढ़े आवन है। हम गुदगर बिछाई चाहे पातर बिछाई, तोसे का मतलब? तू जवन काम करा लू, काम कइ जा, हमार दिमाग मत चाटा। तोहरे संगे कौन काम करवा? का ऐसन गरमाई जात? हमार दिमाग मत चाटा, अब हमार लड़का आवे वाला है पढ़े, तू यहाँ से निकला जल्दी से, अपन काम बतावा। बहिनी रे बहिनी, भगावत मास्टर आई ना हो कि झगड़ा हो? भगावत ना आई, अपन काम बतावा, कौन काम से आलो? ज्यादा जिन बोलू। का था, अपन काम बतावा, कौन काम से आलो? हम तोरे काम से ना आल है। हाँ तो आए कुल लड़कन के हमार भगाए, तू यार पढ़ावे लू। तो लड़कन से बतिया ला तू ना, तो ही ले जा पढ़ावा, हम ना पढ़ाई। बोलो बच्चों, कनी का बोलो बच्चों, पढ़ावे आल हइन। तन क्या करेन, बार बार हमरे लगे आवा नी, जरा नी बहुत। हमें लगा था कि कुल लड़कवन के भड़का ले जाएंगे अपने ओरी। पता नहीं का जरा नी बहिनी है। छुआ चालू ही, मैडम आल हुई ना आल हुई, पता नहीं। अब चली देखी का होत। चल अब ना आल हुई तो बैठ के एकदम पढ़ा दू। अच्छा यार, मारो आज मार ना खात, बता, चच्चा डंडा मारो दिन ना ही चीज, पता ना कागज नहीं का है। हाँ। अरे मैडम जी। लड़कवा देखा ना, वही मैडम का लगे? रहा ना। खुश रहा। अरे तू यहाँ का हो? पास भया कि फेल? हाँ? अरे नवा नवा मैडम देखला, भुलाइ जाला पुराना मैडम के। देखा मैडम जी, कुछ ऐसन बात ना, तोरे कियन पढ़त रहली है त अब आई गिलिन त हम का करी, अब वो कम पैसा लेत रहली ना। अच्छा, थोड़ा हम कड़क पढ़ावत रहे, ज्यादा पैसा लेत रहे, उन तनी खूब पोत पात के चलन, नहीं तो कम पैसा लेने। अब देखा, लांछे झूठा मत फेंका, वो ऐसन ना है, इतना गंदी मैडम जी, ठीक है? हाँ, तो जा, गोरत है तो है। कहाँ गल? अरे, तोहार टाइम 3 बजे के रहल, तू कैसे 90 चली जाए? अरे, 10-15 मिनट लेट हम क्या हो जाए? 19 गलाली मिला तोरे नौकू मैडम जी से। मार, ऐसे कह के बैठल है मड़ैया में, जा देखा। अच्छा, गला उन्हीं लगवा गला? हाँ, उन्हीं लगवा गला। मिले गला ले। का बतिया ना, कुछ देखी, बात रहा? नाही, देखी कितना लड़का पढ़ावे नी। जब से वो ना लेन, तब से तो हमार नाश होइ गया ना पढ़ाई लिखाई। का भल मैडम जी, अब तो कुल लड़का उन्हीं के पीछे भागे ना, पता न पढ़ाए भागे ना, का करे भागे ना, कुल लड़का उन्हीं के पीछे भागे। हमार तो कोचिंग बंद होइ गया, तू मतलब 12 पास भया, फेल भया यार, बताया था ना। अरे मैडम जी, 12 तो फेल हो गई मैडम जी, बस 10 नंबर से। कैसन तू फेल होइ गया? अरे गड़बड़ा गया। गड़बड़ाई गया, जब तू नया मैडम खोजबा त कुल चीज गड़बड़ाई। हम पढ़ावत रहली हाई स्कूल, कैसे निकलल रहा? और वैसे बात मैडम जी, तू सही है कहा तू, जब से वो आए हैं, तब से हम सरवा अब लोग नहीं तो ये 12 ही चल गए। जब तू पढ़ावत रहो 10 में, देखा कितना टॉपर भर लाली ना। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। कितना नंबर आल लाल तोहार? बढ़िया नंबर आला, 372। तब? अरे माँ, 150, अरे 250, अरे 150, 150, 170 नंबर। मतलब तू फेल है, इतना हिचकिचात। अरे तब का मैडम जी, अब बापा मम्मी का कहिहैं? हैं, का कहिहैं ना, पढ़ा था ना मैडम, लवंडिया देखा था, तो जा देखा मैडम जी से का। मैडम जा आवत है करा, जा आवा बोला, मने अगोरत है, जा। एकरे माने पैरवो ना छुई। अच्छा खुश रहा, जा। ऐसन ऐसन मैडम जी करत हैं। अरे ऐसन तोहार सबके पढ़ाई चली त। अरे तू खुद जब का खात अंदर और मैडम जी लगवा जा। कौनो ना गई सारे। मार का लिखा। अरे बैठा। कुल अभी ना आइलन का सारे? नहीं, का थई? हाँ। पुरनकी तोहार मैडम जी भेटाल रही का रास्ता में? ले, देख। हमरे ओरी ताका, का वरिया मुड़िए रहा। का भल? का ते वरिया तोहार पुरनकी मैडमवा मिली रही का? नहीं तो। झूठ तो मत बोला हमसे, अब हाँ। हमसे झगड़ा कइ गई ने। हाँ, झगड़ा कइ गए? हाँ, का दिन कुल हमार लड़के फंसा ले हऊ। के कहले से? उहे तोहार मैडमवा, जाके बतियौता काहे ने? जाके पूछा काहे कैसे बोलत हईन? अरे छोड़ा मैडम। अब भैया हमसे घंटा भर झगड़ा करे रहे हैं। घंटा भस कर हमसे का लेवे, तो से का हमें पढ़ाइबू अब? नाही रहा, अब हम केहू के पढ़ाई बढ़ाई ना। काहे? अरे लड़के पढ़ावलू कि आवलू फंसावे? ऐसे कही ना? हम तो मिला रहे रास्ता में, ऐसे ना कही ना मैं। तोसे ना कही ना, हमसे रहीन लड़का पढ़ावे आलू कि आवलू लीप पोत के फंसावे। ऐसे कहत रहीन का? छोड़ा, जात जेके देख के जरे, उ तो जानत तू दुनिया देख के जरबा करला। अरे तो ऐसे दुनिया जरे लागी? ओके। जानत तू अब देख के जरा बतावा, हई कैसे का कही जा। ये बतावा का हा? ये ना आवत है। ओहरा रहा, बतावत है, पढ़ावत है। तनी ओहरा रहा, पढ़ावत है ना, ऊपरल चढ़ल आवत है, बैठा पढ़ावत है। ये का हमें, ये ना आवत है। का हो, ये बता दो मैडम जी। तो रुक जा, देखा बतावत है। हाँ, बतावा। E X E R C I S E, infection. का देखत है, उहे लिखल है, समझ ला। अच्छा, ये का मैडम जी? ये E और का T, अरे नहीं मैडम जी, E F, A T, का मैडम जी? E हो कि A हो? A ह, C ह, समझ में ना आवत हो का? अच्छा। का लिखल मैडम जी? AC। AC? Madam जी, का लिखल है? और K A B D, कब देबू? ओहो, कब देबू? कब लेबा? ये पढ़ावे नहीं आवाला पढ़े? हाँ? यही मारे हम कही तो लड़कवा कैसन टाइम तो खतम होइ गया, लेकिन अबहीं काहे पढ़े जात है? अरे मैडम जी, तू तो घरे चली गल लालू। काहे आवाला? हाँ? चला घरवा। का हो? ये पढ़ावेलू, देबू लेबू पढ़ाई पढ़ावेलू? अरे तो मन लिखल होई तब न पढ़त है। अउ पागल लौकत है। हमहू पढ़ के बताई? बतावा तनी। I N D रंडी। ई कुल का बोलत हउ हो? इहो लिखल है। कहाँ लिखल तो देखावा हमें। तो कहाँ देबू लिखल, तनी तू हमें बतावा। अब उन पढ़े ना, उन्हें पूछा ना, उन्हें बताइए कहाँ लिखल है। अच्छा तू, अच्छा मैडम एन है कि तू हो? मैडम तो हम है, लेकिन के साथ उन्हें पढ़ावत है। देबू लेबू एमे लिखल है। लिखल होई तब ना, देख ल बढ़िया से। हमें तनी तू पढ़ के पता नहीं कौन जगह पढ़त रहन, हम ना देखे ना, ध्यान ना दे। का हो? बड़ा देबू लेबू दुपहरिया माई पढ़ा। का भे? चला घरवा, चला तोरो भाई। आ तू आज के बाद एको लड़कन के पढ़ाऊ जिन। पढ़ाई तू का करबू? पढ़ाईबू? हाँ, जितना लड़का ही है उतना लड़के पढ़ाई। एनाही संगे पढ़बा? नहीं। हाँ? नहीं मैडम। नहीं पढ़ा? एनाही संगे पढ़ा? नहीं। हाँ? चला घरवा तोर माई। कहाँ जा तू? चला। इनके माई से बताई ले, तो हम कदर देबू लेबू पहला पढ़ाई पढ़ावा। चला आवा, आवा, देखे इनका माई का करत है ना, तू का करत, आवा। चला, तब कही कैसन 12 फेल होइ गए, तब कही कैसन 12 फेल, तब कही कैसन 12 फेल होइ गए, तब कही देबू लेबू पढ़ाई पढ़ावलू। चला, कहे जन भागत है, पढ़बा, ध्यान से पढ़बा। हाँ? हम निकल ले, नहीं तो मारत है नब्बे, हम मरिहन, हम चल देंगे। तू कहाँ जा, तू रुकल रहा, तब कही 12 कैसन फेल, चला। चला घरवा। चला, कैसन मुँहवा चोरावत है। चल तू न। का बूढ़ा? ढेर पैसा।